ई फॉर एग। ओके सिद्धांत, तो ई फॉर एग आप कहाँ डालेंगे? नेस्ट में डाल दीजिए बेटा। ओके वेरी गुड। ई फॉर एग। ओके नेस्ट में डाल दीजिए प्रखर। नेस्ट में डाल दीजिए। थैंक यू। एग है, एग को कहाँ डालेंगे? नेस्ट में डालिए। वेरी गुड। ई फॉर एग। ओके, तो एग कहाँ डालेंगे आप? बर्ड के नेस्ट में। वेरी गुड। एग। ओके, ई फॉर एग है। ओके, तो नेस्ट में डाल दीजिए बर्ड की एग। ओके बाय। ओके आयान।